अरे उड़ उड़ बैठे हलवैया दुकनिया, उड़ उड़ बैठे हलवैया दुकनिया, बर्फी के सब रस लई लियो रे पिंजरे वाली मुनिया। अरे मुनिया, अरे मुनिया, बर्फी के सब रस लई लियो रे पिंजरे वाली मुनिया। अजी सुनत हो, सुनत हो कि नाई, सुनत हो? बर्फी के सब रस लई लियो रे पिंजरे वाली मुनिया। ओ। अजी सुनत हो, कब से चिल्ला चिल्ला बोलाइत हन, गनवा से फुर्सत मिले तो हमरो बतिया तनी सुनि लियो। अरे बर्फी के सब रस लई लियो रे पिंजरे वाली मुनिया। आहा, अरे देखत है केतना मस्त मौसम भा है सुतही लायक। अउर ते का पकर पकर लगाए रहत है हमेशा, तनिक भर आराम करे दे हम्मे। देखत है केतना मस्त मौसम भा है, रोज रोज थोड़ी ना अइसन मौसम मिलाला सूते खत्ती। बस अब हमार ज्यादा जीव भर तू जारेव ना। सारा दिन सूते कहि दो और कौनो काम वाम नाई है और घूमे कहि दो दिन भर। सारा दिन सूते कहि दो एन्ने और कहि दन कि जाओ नरेगा काम चलत है, जाओ नरेगा फेंकि आओ, 300 रुपया तो पइबे करबो। देखो, ये सुखे देखो, रोज जात है नरेगा बहावा, 300 रुपया कमा के लावत है। आ तू दिन भर हेड़क पैरा यस होई के खटिया पड़ा रहत हो, दादा कमाई प ऐस करत हो। देखब जब दादा कमाई नाई रही, तब ऐसे ठाठ से खाबो और घूमबो, नाई काम करबो। हे, हे मोटको, हे, बहुत देर से हम सुनित है, बहुत देर होइ गए समझे, बहुत देर से ते पकर पकर लगाए है। ते हम्मे बोले के होए तो चाहे जौन बोल, हम बर्दाश्त कर लियब, लेकिन हमरे दादा का और अम्मा के बारे में कुछ कहबियो ना, तो बकर चचवा दबाए दिए, मरी जाबियो, बताए दीत है। नाई, नाई, का हम तहरे अम्मा दादा के लाठी मार दिए हन? खाली इहे इतना तो कहे हन कि जब दादा कमाई नाई रही, तब का खाबो, कैसे जीबो? हाँ, अब बता ते काव कहत है, काव कहत है तैं? हमार कहे के ई मतलब है हमार राजा कि तनी जात्यो, कुछ कमाए लावत्यो। मने देखो, दुनिया भर के त्योहार यही मुड़े पाई गया है। बिहान त्योहार होए, आ लड़के कुल पैसा मंगिए, तो कहाँ से ला के देबो? देहिया अपन बेच के देबो? भाग, ते तो खामेखा टेंशन लियत है। हम तो कहित है ना, जानत है हम का सोचे हन, उहे जौन बड़का खसियवा नाई है, उहे बेच दे। अब्बे देख मारे के पैसा के पैसा होइ जाई। कुछ नाई तो कम से कम पाँच त्योहार तो नुबकी जाई। अच्छा, खटिया बैठे बैठे तो बहुत तिरबिग्गी लगावत हो। मने देखो, ये ना गइया गुलगुला उलगुला छान के बैठा हाँ। हम इतने दिन से खसिया बचा के रखे रहे कि पायल टूट गया है, पैलवा बनवाई, तो ये अपने जुगाड़ में है। कमाए ना जा कहो, बस खाली भैंस बेच दियो, छगड़ी बेच दियो, ये कुल देखा ले इनके, आ कहियो घरो दुआर बेच दियो। अरे तो का होई गए, दुई खसी है, एक ठू बेच देबे तो का होई जाई, कौनो आफत थोड़ी ना आई जाई। आखिर में बेचही खत्ती त जी आवत है। हमार माई छगड़िया तुहे दिए ही कि हम्मे दिए ही? अब तक तोहरे अंटर में होती हमार छगड़िए, तो बेच खाई के खतम खइबे होते हो। अरे हमार मोटकी, ते जानत नाई है, देखत है छगड़ियन के वजह से केतना घरा ओरा कुल गन्हात है, यही के नाते हम कहित है कि कुल छगड़ियन के बेच दे। अच्छा, हमार छगड़िया बहुत गन्हात हिन, आ अपना खटिया पे दिन भर बैठ के सारा दिन भों भों पादत हो, तब नाई घरा गन्हात है। सुन, सुन, जिंदगी में यह दुई काम तो केहू नाई रोक पावाला, पता है? ते नाई जानत होबे, हम तोका बताई दीत है, एक मुँह और एक पिछवाड़ा कौनो आदमी नाई रोक पइहैं, ना केहू। अच्छा, तोहार बहुत होइ गए बतकही, तू उठ के जात है यहाँ से कि नाई जात हो? कहाँ जाई रे, कहाँ जाई हम? उठ के कहाँ जाई बताओ? जहन्नुम में जाओ, और जाओ, चाहे जहाँ जाओ, जाओ कमाई के कुछ पैसा लेके आओ, तब्बे घर में हले दियब, नहीं तो हले दियब नाई। हाय रे बाप, इतना बड़ा मुसीबत। लागत है भैया, हम्मे कमाए जाही के परी। सुखवा सार नरियगा फेंकत है, वही के संघरी हमहू दुई चार दिन फेंक दी का नरियगा। हाँ, कुछ पैसा आई जाई। अच्छा ठीक है, जाइत है, सुखवे से बात कइ लीत है, कुछ दिन वही के संघरी हम नरियगा फेंक दीत है, कुछ पैसा आई जाई, तब तो खुश रहबे ना। का रे मोटकी, खुश रहबे ना तैं? अरे जाओ, पहिले कुछ दिन करो तो सही। जे एक लोटा पानी नल से भर के नाई पी पावत है, उ नरेगा बहाई? मने तोका का लागत है, तोका का लागत है, हम नाई कौनो काम कर पाइब? अब यही बात पे हम जाइत है और तोका हम काम कइ के देखाइत है, तब तो तैं मनबे कि हाँ, हम कइ लीत है काम। हाँ, हाँ, खटिवा छोड़ के तो जाओ तो सही पहिले। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छोड़ा अपना देश, हम परदेसी हो गए।